अइसने खाइ लियो। जइन देखा, जइन छोटका कढ़ाई दियात है। अरे मने छोटी आही, देवरानी आही, इका मतलब थोड़े कि सबकी हम सुनि के रहब, सबके डेर दाब में रहब। चार चार ठई भैंसी हरहा पाले हमरे माथे। अम्मा खाना ले आबे। चली जाओ ई ठैया से, नहीं बहिन दुई कनपटी पे लगाउबै। अबहिन घामे मइहाँ घास हरेरी पतेरी लिहे चली आई रहन। हैं? बैठ के तिनी सौताबो नहीं बहिन, पानी पत्ता नहीं पियन, खाना ले आबे आई गई। घर मा अउ केउ नहीं देखात है तुमका? हैं? बड़की अम्मा से नहीं मांगी सकतू, मझली चाची से नहीं मांगी सकतू, हैं? प्या प्या करे आइ गए ठैया। ई लड़िका भी आना त जूबो आए रहा थी, कचवाए लिया थी, कचवाए। चली देखी चले घरन मइहाँ घुसरी हुइहाँ दूनो की दूनो। लगाई ले लिपस्टिक, त बाद में झमकउआ साड़ी पहिरी। आज हमरे भतीजे के बरही है, आज खूब घमासान नाचब, अइसा नाचब, अइसा नाचब कि हमरे नैहरे वाले देखत रहि जइहैं। हमार मनसवा 5000 के साड़ी भेजाइस जउन बम्बई से, वहै पहिरब आजु। हियाँ से जब निकरब त सब देखत रहि जइहैं। मैं इतनी सुंदर हूँ, मैं क्या करूँ? सिंगारदानी छोटी है दैया दैया, सिंगारदानी छोटी है दैया दैया, हमरे होठ में लाली रे लाली, हमरे होठ में लाली रे लाली, बलम के जेब खाली है दैया दैया, बलम के जेब खाली है दैया दैया, सिंगारदानी छोटी है दैया दैया। हमरे माथे पे बिंदी रे बिंदी, हमरे माथे पे बिंदी रे बिंदी, बलम लइके आवे भिंडी रे भिंडी, बलम लइके आवे भिंडी रे भिंडी। सिंगारदानी छोटी है दैया दैया। कहाँ का जाए रही सजी संवरी के मझिलऊ? मझली जीजी, तुम कहाँ हमार लाली होठ लगाए सजाए बुझाए कहाँ का जातू तैयार होई के? अरे छोटकी आइ गई है। ए छोटकी, हमरे महतारी का फोन आवा, भतीजे के बरही आजे अर्जेंट कई रही। काल से फोने नहीं कई पाइन, का जानी का लागत नहीं रहा फोन केहू का, तब अर्जेंट बोलाइन, कहिन बरही अर्जेंट प्रोग्राम बनी गवा है। त सासू अम्मा कहिन कि जाओ तुम चली जाओ, बाकी घरन मइहाँ एतना काम हवे, जउन है कि अबे भूसा ढोवे का परा, गोहूँ काटे का परी आधे खेत में, त वह हमसे कहिन कि जा तुम चली जा, और अपन नेवता करिके काल तक का लौटि आए। अइसे कइसे बुढ़ंचा तुमका कहि दिहिन जाए का? अगर जाब त हमहू अपने अपने नैहरे जाब, ठीक है? हम कउनो अकेले नौकर नाहीं, हम कउनो ठेका नहीं लिहेन, तउन हम अकेले हियाँ खेत काटी भूसा ढोई। तुमका नैहरे पठाई रही, आ हम हियाँ अकेले खेत काटी भूसा ढोई। ए बच्ची छोटका, हमसे ना बाजव, ठीक है? तुमका बझाइन कहे त जाए के बुढ़ंचा से कहव जाए। है नहीं तब हमरे नैहरे बरही तउन हम जाई त हुआँ कउनो सौख थोड़े लागी कि गोहूँ के कटवही मइहाँ नैहरे बैठी जाए। आ यक्के रोज का जाई त बहिनी। हाँ त ठीक है, यक्के रोज का तुम जात हो त बुढ़ंचा से कहि द्याबै, हमहू ही लग गई तैयार हुई जाई त हमहू जाब। का हुआँ हम नौकर थोड़े आनी घर के तउन अकेले करब, आ नहीं त तुमका जाए न द्याब। देखा कहा था, मने हमार नेवता है, हम हियाँ कउनो सौखन नहीं जाइत है, ठीक है? हमका ना जाए द्या है, जा, वैसे बुढ़ंची से बाजी जाए। जाए तो बहिन बुढ़ंचा से बहिन ही लग गए कही जाए कि हमहू पठाओ अपने नैहरे। परसन तापिन है हमरे घर में, बजर के परसन तापिन, बजर के। अच्छा, तुम जैसे बड़ी नीकी है, हमका बताए नहीं परसन तापिन। हमहू पंचे कहूँ कुछ करे लागित या कुछ लई लेइत कउनो चीज बात त तुम्हरे कम परसन ताप होत है। का हम जानित नहीं ना, रग रग खून खून में तुम्हरे परसन ताप भरा है, उल्टा चोर कोटवाल का डांटई। हम तो जाब अपने नैहरे, केहू रोक के देखावई। अब बुढ़ंचा परमिशन दई दीन, हम तो जाब। नीक नीक मेकअप करित रहन, तैयार होइत रहन, होठे में लाली तक का नहीं लगाए भई ने, आए गे टर्राए छोटकी। का जानी जैसे लड़ाई के ट्रेनिंग करे हवई। हाँ, पीएचडी ट्रेनिंग सब करे बैठी है, नैहरियन से सीख के आई है के महतारी का जानी का खाए के पैदा करिसी। जब देखो टर्र टर्र टर्रावई करत है। पूरा मूड खराब कर दिहिस। सोचा रहे 5000 के झमकउआ साड़ी पहिरब वहै, आ ससुरी आए के वही मइहाँ दिमाग खराब कर दिहिस। अबे नेल पेंट तो लगावे का रही नहीं गवा है। अब की का फोन आवत है। हेलो, अरे बिटिया, कहाँ रहि गयू? आय, बैंजा वाले आइ गए सब हियाँ, तोहरी भौजाई के नैहरे वाले आइ गए, पेरी घुमावे क बिटिया, बस तोहिन का इंतजार है। अम्मा, तोहू चंदर तू है, संझा का तुमका रातिन में फोन करके नहीं बतावे के चाहता रहा। बच्ची देवरनिवा। का या वहाँ छोटकी, कहा त अगर तुम जइहा नैहरे त हमहू जाबे, हम का नौकरानी आहिन तौन हम भूसा ढोबे हियाँ जौन है अकेले, जौन है कि गोहूँ काटब, जबकि बड़कई जिज्जी त कुछ नहीं कहीं, उ बिचरिया अपन काम कइ रही, लेकिन यह ससुरी अड़ंगा लगाए रही नैहरे आवे में। ए बिटिया, तोहार सास का कहिन, आवे कहिन ना? जब तोहार सास जौन है इजाजत दइ दिहिन त तुम चली आओ, का करे कहिया तोहरी देवरानी के लइके, उका कहाई दियो, पकपकाई दियो। हाँ अम्मा, कोशिश तो यहाँ है कि जौन है कि अबे चली आयो, साधन फाधन से आवे के परी। अब जनती है पिंकियो के बाप हुआ तो हल्दी से फट्टा से बुलेटवा से आटी ताए, अब वो तो बम्बई में बैठ है, ई तो भैया भैया का भेज दे तो आधी रत्ता ले, आधी रत्ता ले हम आई थे टेम्पू से। ए बच्ची, भैया बहुत बिजी है, हियाँ चार मनइन के खाना पीना करवाए हैं, और हियाँ सब दौड़ा धूपी लगाए हैं, भैया का टेम नहीं ना है। चली आओ सधनिन से, तुम चली आओ बच्ची। ठीक है अम्मा, अच्छा रखो फोन, देखी फिर। जाई जल्दी तैयार होई, तैयार होती है। आई छोटकी आए के और पक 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 करे लागी थी। अब तक तो मेकअप वेकअप करके साड़ी फाड़ी पहिन लई थे। आ चिरैया काटे के रहिन के दादा हुआ चार मेहरी हमरे नैहरे में देखिए तो कहिए देखा उल्टा सीधा बन के चली आई। अब जाई चिरैया पहले काट लई, तब फिर जौन है कि साड़ी वाड़ी पहिरी। बता हुआ, पेरी घुमावे के हमका सबका हुआ ना था, बिना बुआ के कसा घुमाए दीन जाए, बेंजो फंजो आई गवा, मेहरिया नाचे लागी हुई है, अब हम हिये बैठी ना बाई। ला सासू अम्मा, वह गोड़ ले, वही गोड़ में लगाई दे, ये गोड़ में लाग गा तेल। बस कर रहा है, दे जा तोहूँ आराम कर ले जाए, संझा तई चली जाए, भूसा उसा ढोए ऐसे जाए, जाए के तो छोटकी। अरे सासू अम्मा, भूसा ढोए ओबे हम छोटकी, काहे टेंशन ले तू? लाओ, कई रोज होई गई तोहरे गोड़े में तेल नहीं लगान, हम कहन लाओ आज लगाए दे। आई आखिर गोड़ वोड़ पिराए लागत है। हम नौकरानी ना ही घर की, तौन हम भूसा ढोबे एक जनी जाए, गुरछल्ला उड़ावे जाए। का भवा रे छोटकी, काहे नर्रात ही? अब का नहीं बड़कई जिज्जी का तो दिया जैसे कुछ जानती नहीं ना, हैं? एक जनी का नैहरे पठाई रही गुरछल्ला उड़ावे का, हम नौकरानी आइन तौन ये गोहूँ काटे भूसा ढोबे। का रे? अरे अब नैहरे जाए रही वही के, नैहरे मैया पेरी बधावा है आज, आई बरही आवे का भतीजे के, तब पठाई रहे ना, ऐसे थोड़े बिना मतलब का जाए रही। ए छोटकी, जे तोहरे नैहरे कुछ होई त तोहू चली जाइसु। अच्छा, हमरे नैहरे 10 साल बियाह शादी ना हुए, और 10 साल छठी बरहा ना हुए, त हम नैहरे ना जाई? हमहू का जाए का, जाए के है। अगर मंझिला जाए नहीं त हमहू जाब अपने नैहरे। ज्यादा मोटाई ना चढ़े तोरे, बताए दी ना, बिना फालतू का यहाँ नैहरे जाए कौनो जरूरत नहीं ना, ठीक है? गोहूँ काटे के परे, भूसा सब उड़ा जाता फरे मैया है, ढोए ढोए लगाई दियो, अब काली वह आइन जाए का वह बैठी रही का? जा, जा सासू अम्मा तेल रखी आई जा, अच्छा। जब देखो जब बाजे करत यही के परसन ताप का तना भरा। देखी तो कसक जाती, देखी तो कसक जाती हैं। हमहू जाई जा तैयार होई के अपने नैहरे। जा, जा तो जा, दोबारा लौट के डेहरी पाँव न धरिस, बताए दी ना। अगर तो ये घर से हमरे बिना इजाजत के निखरी, तो दोबारा ई डेहरी पाँव न धरे दिया। रहू जाए वही नैहरे मैया। देख तोरे नैहरे वाले कतना खवाए दिया तोही का। बुढ़ंचा अगर हम न जाब तो इनहुन का न जाए दिया, देखी कसक जाती हैं। आज चाहे साम दाम दंड भेद चाहे जवनी तना हम करवा के परे, लेकिन हम जाए न दिया। भूसा ढोइहे तीन जनी ढोइहे, गेहूं कटिहे तीन जनी कटिहे, हम अकेले नहीं। अकेले कहाँ घुघुट्टा ही, हैं? बड़की तो है वही के नहीं परसन ताप भरा, ई परसन तपनिया चाहे जहाँ का जाए लागे यही के परसन ताप बाढ़ी जात है ससुरी के। का जानी कहाँ कौने कंजड़न के घर के हमरे घर में आई गई है। ए बुढ़ंचा, कंजड़न की घर की वही है तुम, तुहार खानदान, हम नहीं कंजड़न की घर की, समझ गए? बियाह झूठ बोल बोल के कर लिया, दुनिया भर का झूठ तुहरे लड़का मैया, दुनिया भर के एब है, हैं? हमार तो लड़का कलेक्टर पास है, कलेक्टर है, कलेक्टर। हियाँ आन तो भूजी भांग नहीं ना। अच्छा तो जात कि नहीं जात हियाँ से, हैं? कि उठाए लगता बहिनी? हाँ, हाँ, जाइत बुढ़ंचा, जाइत, तोहरे लगे रसगुल्ला नहीं रखे, लेकिन जाए दे, अब मंझिला को जाए के तो दिखावे, तो हमारा नाम घुघुट्टा हम नहीं। हे भगवान, का जनी कंजड़िन, का जनी कसक आई गा हमरे घर मा, सबसे ज्यादा उबेधी यहाँ है। हमार बेटवा का जनी कवनी तना इका झेल गवा घुघुट्टा ही का। इहे तो जाके तो दिखावे, वो जाए मजे से हुआ रसगुल्ला काटे जाए, हम यहाँ गेहूं काटी। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, अब ई ना का जानी कहाँ उफारी गई, या नहीं कि खाना निखार के लाई आवे, दई दिया है हमका। घास पतेरे लइके आयन है, मर जाओ कि केहू खाना का पूछ लिए। ई घर मा छोटी आहिन त कौनो हमारी कदर ही नहीं ना। बड़की जिज्जी हो, का है छोटकी? ए बड़कई जिज्जी, हरियरी पतेरी लइके आयन, वतनी दूर से काट के फरे से, मर जाओ कि हमका खाना पूछ लिया। आय, बुढ़ंचा का सेवा दिन भर लिहे, त्याल गोड़ा घसरा करतू है। आय, हम देवरानी आहिन तो का खाना को नहीं पूछ सकतू है? अरे तो बताई दे तू, निखार दे तो। बैठा, अच्छा निखार के लाई तो खाना पानी। ई घर मा छोटी हन तो हमारी कौनो कदर ही नहीं ना। अबे जेठानी बनी हुई तो कम दौड़ दौड़ खाना पानी हमारे लगे होते बिना पूछे। देख लिहा बहिनी होरी, आजकल की देवरानी उल्टा जेठानिन से खाना पानी निखरवौती हैं। बड़ा जमाना बहिनी उल्टा है। हो गया गया रे जेठनी जी तेरा राज, ई का है बड़की जिज्जी बनाए के धरे? बहिनी, आलू का पूड़ी खाए का मन रहा सासू अम्मा के, तो वह फिर घर भरन का बनाए लीनी गई। जब तुमका पता है बड़की जिज्जी कि हमका ई रोटी चबाए का मन नहीं कर, पूड़ी पराठा खाए का, हमका खाली दालिन भात नीक लागत है। तब वही बुढ़ंचे के कहे से खाना रोज बनी। हमार तो कइलो वैल्यूए नहीं नी घर मा वैल्यूए। ए बहिनी, तुम्हारी वैल्यू है, कबो तोहरे मनपसंद का बन जात, कबो मंझिला के, कबो हमरे, कबो सासू अम्मा के, सबके मनपसंद का बदल बदल त बना करत खाना। आ कबो कबो लड़िकवना के मनपसंद का चाउमीन चाट बन जात। ए बच्ची, खाइ लिए छोटका, हम बासन मांज लइ जाए। अच्छा बड़की जिज्जी, तुमहिन बताओ, हैं? हमका नैहरे नहीं जाए दे रही बुढ़ंचा, आ मंझिला जाए रही, कौनो नीकी बात है? अब तुमसे को बाजे। ए बहिनी, अब कहे तो है सासू अम्मा, सासू अम्मा जान नहीं देती, नहीं तुमहू चली जाते हो, का बताई, हमहिन अकेले गोहूँ काटित भूसा ढोइत। तो काहे का जाए भी? जा हम नहीं जाए रहे, तुम नहीं जाए रही, तो वही काहे का जाए? वही जाए वहाँ रसगुल्ला काटे जाए, हम ये गोहूँ काटी। ए बहिनी, उनके नैहरे नेवता है, तौन जाए रही। अब का बताई हम? तुमहू ना बड़की जिज्जी, मंझिला के साइड लेतू चाहे जब हुए मंझिले के, हमार तो कौनो कदर ही नहीं करे कब्बो तुम। जाई छोटकी बासन वासन अच्छा हम मांज लइ जा, फिर आराम कर लीन जा, फिर चला जा भूसा ढोआवे खाज। अरे बड़की जिज्जी, हमरी बात का जवाब तो दिया। हे भगवान, इनके पल्ले को पाराई। चल पूड़ी पराठा तो नीके बनी है, पेट भर लई संझा के, लेकिन दाल भात जरूर बनवाउबे। जाए तो हम दिया बना तैयार होई के निखारे तो देखो हम कैसा रोकी थी इनका हम फिर। ओ गया गया रे जीजी जी तेरा राज, जमाना देउरानिन का, जमाना देउरानिन का, जमाना देउरानिन का, गया गया रे जीजी जी तेरा राज, जमाना देउरानिन का। जल्दी जल्दी खाए लई, खाए के जाई, देखी तो मंझिला तैयार होई गई होइहैं। बता बता भला, सबेरे से हम घामे में यहाँ घास लइके आन, अब हम जाई भूसा ढोआवे संझा का, अपना तो जाती रसगुल्ला काटे। एक्का बार नहीं कहिन मंझिला कि हमरे नैहरे तुमहू पंचे चला नेवता खाए आओ चले। जनती है ना कि इनका बोलाए ले आवे तो घर का काम को करी, बुढ़ंची असना हुए केहू का ना जाए दिए, यही लिए तो कहिन नहीं, बड़ी चालाक है मंझिला, अकेले अकेले जाए रही मजा करे। पहन के चूड़ा लगा के लाली, चाल चली मतवाली, नैहरे जाए रहन हम, नैहरे जाए रहन हम। सासू अम्मा हो, ओ बड़की जिज्जी, आओ गोड़ वोड़ धरी लई तो हम जाई, जाए रहन नैहरे, तैयार होई गएन। जाए रही, जा, निकी तर से जाई सो, काल लौटी आई सो। हे सासू अम्मा, हम कहा बोलाए लई तुमका, पच्चे गोड़ छुई लई त जाई। का गोड़ वोड़ छुए के जा, नैहरे जाए रही एक रोज खातिर तो जाए रही, का गोड़ वोड़ छुए का? ए बड़की जिज्जी, सासू अम्मा देखो, वहाँ झमकउआ साड़ी पहिरन जौन पिंकी के बाप बम्बई से लावा रहा, नीक लागत है कि नहीं नीक लागत है? हमरे नैहरे वहाँ सबका देखा त रह जाई। हाँ, हाँ, सुंदर तो लागत है तोहरे ऊपर। आ तोहरे ऊपर चाहे जौन कलर रंग रहे, सब नीक लागत, काहे कि तोहर गोरहर देह, गोरहर शरीर है। चलो ठीक है सासू अम्मा, टेम्पू से जाबे, भैया कह रहन चले आओ, लई जावा है, तो उन भैया को टेम नहीं, बिजी है, वहाँ बंजो वंजो आवा ना, पेरी वेरी लई जाए कहे। अब आज के दिन कारा जो इनके घर में टाइम रही है, जाओ चली जाओ, टेम्पू पकड़ लियो, नहीं बस पकड़ लियो, नहीं तो गाड़ी बुक कर लियो, रोड पर यहाँ सब मिलती तमाम। ठीक है सासू अम्मा। हम जाए ना देब, हम कहाँ रहै? ये मंझिला अम्मा, बैग दई दियो, चाहे जौन कर, ठीक है, बचकानी हरकत जौन कर रही हो। सासू अम्मा, तुमहीं निपटाओ, हमका लइके बैग दई दियो, हम जाई। छोड़त कि नहीं छोड़त बैग? छोड़ दे नहीं, बतउबे तोही का। ना छोड़ब, हम जाई जा बैग लइके, जाए नैहरे, देखी कसा का जाती। अबे तक का हम मजाके में लइत रहन, हम कही छोटका हमार बैग चुप्पे दई दियो, हम जाई नैहरे अपने। छोड़ दे। छोड़ दे, हम कही छोटकी छोड़ दे ना, मंझली गुस्साइ गए ना तो फिर बेजे होइ जाई। हम ना छोड़ब, हटी जा पछाड़ बड़की जिज्जी, जाब तो हमहू नैहरे जाब, नहीं तो केउ ना जाई। देख लिहो सासू अम्मा, परसंत पे नियम का, हमरे नैहरे कारज तौन हम जाइत है, बिना मतलबे का हम नहीं जाई सासू अम्मा। अरे दई दे, का करत है नचनी नाचू लगाए? छोड़ दियो छोटका नहीं, अगर हम अब अपने पाए गए ना तो तुमका हम यही ठें कचर दियाब अच्छन से। आज चाहे जौन होइ जाए, बैगे न लइके जइहे तो कसा का जइहे, साड़ी कपड़ा सब तो यहीं भारे। देख लिया सासू अम्मा। रही जा मोंगरी निखारे का परी। निखारा मोंगरी, हम भागे लइत। देख लिया सासू अम्मा, अगर हम नैहरे नहीं गए ना तो हम तहलका ही मचाए दिया अभी घर मा फिरी। अब हम छोटका के अच्छे से कूटी काड़ी दई, तब हम जाबा नैहरे। जाके तो देखा नैहरे, जाके देखा तो हम बताई। ये जब पलिए बैग बैठी रहबे जाने न पइहे, घर भर ढूंढे बा। देखी कहूँ आवत तो नहीं केउ। कहाँ का गई है अब घुट्टा ही? मिल गई सासू अम्मा छोटका? कहाँ मिली का जानी, पूरे घर भरे में नचनी नाच लगाए हैं, पहिने से ढूंढे डारी थे, केहू आई का पता ही नहीं ना। ढूंढा बुढ़ंचा होरी ढूंढा, आज पूरी दोपहरी चाहे हमका इठे तपइन का पाराई, हम इठे बैठी रहब छपरवाई पर, लेकिन हम नैहरे न जाए दियाब। अगर हमका न जाए मिली तो हम जाए ना दिया। छोटकी, ए छोटकी, छोटकी रे। आइगन कपड़ा बदल के, इनका घुघुट्टा है, कब मिल जाइए तो इनका हम काढ़ी त अच्छे से। हमार नैहरे जाए का प्लान पूरा कैंसिल कर दिहो। आय, हुआँ हमारे नैहरे में पेरी घूमे लागी। पहिने से फोन पर फोन आए रहे, बड़की जिज्जी कहाँ का गए घुघुट्टा ही? का जानी कहाँ गए मंझली, अबई तक का नहीं मिली, पूरा घर भरे में ढूंढी डारा गा। पिछुआरे देखे के नहीं? सब कहूँ देख लीन गई, मिले तो इका आज हम काढ़ी अच्छे से। ए सासू अम्मा, तोहार शिकार ना, हमार शिकार है। आज हम इका कूची त अच्छे से, मिले तो ही हम। बतावा भला, देर होती हमार बैग लइके गायब होई गए, पैसा कौड़ी सब वहीं धरा, लड़िका कपड़ा लत्ता जौन लइके आन भतीजे के वहाँ वहीं धरा। यहाँ नहीं कि दूसरा साड़ी कपड़ा लत्ता लइके चली जाई, सब चीज तो वहीं धरा। का जनी बच्ची कौने लोक में यहाँ चली गई, आय? ना अगुआरे है, ना पिछुआरे है, ना अंगना में, ना भीतरी कोठारी में कहूँ नहीं ना। अब बेगव कहूँ नहीं ना। ढूंढा सब जनी, आज मजा लियो ये दोपहरा भरी। हमका परेशान करे हो ना, नहीं जाए दिया तो तुमहू का ना जाए दिया बा। सब जनन का आज मजा चिखाए दिया बा। जाई जाई टुनटुनावा का दुआरे देखी जाए, कहूँ हुआँ तो नहीं ना। ए बड़की जिज्जी, सुख भैया के दुआरे तुम देखियो। ठीक है, चल देख लीन जाए, का पता कहूँ दुआरे बैठी हुई। हे सासू अम्मा, तुमहू जाओ ना, बरइन काकी के दुआरे ढूंढी आओ जाए। हाँ, चल रे पतोहिया, चल देखी तो चले भला। आज मिल जाई तो का छोड़ी ना मंझली, अच्छे से कचरी आज। जाओ सब जनी जाओ, आराम से हियाँ बैठब आज हम। एक काम करी, तौधी पंचे ढूंढे गई, हमहू जाई जा खटिया मइहाँ आराम फरमाई, जही अइहें उलर के फिर बैठी लियाब ऊपर है। जाओ नैहरे जाए द्याब तुमका आज हम, द्यार होई जइहें, संझा होई जइहें तो खुदे न जइहो। चली हमहू बैठ के खटिया में आराम फरमाई, 1 घंटा लागी अब इनका ढूंढन सबके दुआरे। गया गया रे जेठनी जी तेरा राज जमाना देउरानिन का। सुखे भैया का दुलहिन, ओ सुखे भैया का दुलहिन। का जनी जानो केहू पहुड़े बैठे, हमका लागत दुपहरी में सब आराम करत होइहें। का ए बड़कई जीजी, दुपहरी में घूमतू है? ए बहिनी, छोटकी तो नहीं आई तोहरे घरे? नाही बड़की जीजी, छोटकी तो हमरे घरे नहीं आई, कहाँ चली गए? का जनी बच्ची, कहूँ का गए, थोड़ा काम रहा, का जनी कहाँ का गए, बहुत अर्जेंट काम रहा। अच्छा बहिनी, जा बैठ पौड़ा, आराम करा, हो डिस्टर्ब करेन है बहिनी, माफ कर दिहा। कौनो बात नहीं बड़की जीजी, हाँ, सब कुल मनई अपने अपने प्याड़न तरे आम रखावत है। अब की केहू के आमन तरे नहीं चोरावे का पान कि किलो 2 किलो अमिये पाई जाई तो भला अचार खटाई का होई जाए। चटकिलिया हो। आव, आव, मंझिला, हमरे घरे कैसे आज सूरज बाबा होई गए? हम बड़े गुस्से में नजर आई रही। ए चटकिलिया, तोरी कहती छोटका आई है? नाही मंझली, हमरी कहती तो नहीं आई छोटका। का होइगा? बस यहाँ पूछा कर हाँ, बाकी दुनिया के परपंच से तुमसे मतलब नहीं, हमरे घर के मैटर हुआ है। एक कैती पूछाई आई, ऊपर से मैटर से मतलब नहीं, तो का करे हमरे दुआरे घरे आई? केउ बोलावा रहे तुमका नानी? हमका लागत यह तो हियाँ यही के प्याड़न तरे जाई चोराए लाई जाए आम। अब की लागत अबे है नहीं न अपने प्याड़न तरे। हाँ, यह आइडिया बढ़िया सूझा। हो चोराई लीन जाए, चोराई लीन जाए, मोटका का पेड़े का आम सब चोराई लीन जाए। अच्छा, आज नौटंकी सबके साथे खेली गए ना। आज के बाद कबो बूढ़ा दुगधई न करिहें। अगर एक जनी के नैहरे पठइहें तो फिर दूसरकई जनी के, तीसरकई जनी के साथे ना। मजा आइगा, ढूंढत जा पूरी दुपहरी में सब कहूँ। अवधि हम आराम फरमाई। रातों में जगाया, नींदों को उड़ाया, मेरा दिल भी चुराया है। कलुआ के बप्पा पे दिल आया है, जिसने मुझे सताया है। बढ़िया बढ़िया हवा चलत, तब नींद आवे लागत। अंघई आवत, लाओ एक दो झोंका सोए लई। बता, बता भला, पूरी दुपहरी भर परेशान कई रही हमका सबका। अपना बढ़िया बेग तरे धरे अपने खोपड़ी के खर्राटा लिए रही। यही का त आज हम भदरे उतारी थे। नहीं सासू अम्मा, तुमका मारे के जरूरत नहीं ना, यह हमार शिकार हुआ है, का तो हम बताई था। देख लिया बड़की जिज्जी, पूरी दुपहरी भर परेशान करिस हमका सबका, हैं? नैहरे न जाए का मिले। अब बता भला अपना खर्रे लिए कैसे सोए रही? ए रे, अपन बैग उठा लइके जा बे, टाइम है, निखर जा। का करे के जाई सासू अम्मा, पेरी वेरी घुमाई गए, नाच पेखना होई गए, तो का खाली रसगुल्ला चाटे जाई? इनका हम आज भद्दरा उतारब, नैहरे ना जाब। अरे मंझली, ई काहे करत? मारिस ना रे। मानित कि वैसे गलती भय है, आय, लेकिन मारिस ना सासू अम्मा, रोको। का करे के वही तनका ये कामे करिस घुघुट्टा ही आज, बताओ, एका नैहरे जाए का दिन रहा है, आय, बुआ आए रही, भतीजे का बरही में जाता रही, आय, नकटिन कहूँ के, मार, मारी के मार, भद्दा, भद्दा। ए, रहे दे मंझली, तोरे हाथ जोड़िस, मारिस ना। बड़की जिज्जी, आज हमरे बीच में बोले के तुमका कौनो जरूरत नहीं। अरे दादा, दादा, कौनिया हरामखोरा मारी आँख वाँख फोड़ डारी थी। इका नहीं देखात कि हम सोई तो रहे ना। देख, ऊपर से रे दादा, भई काटा जूझी। हरामखोर का, पूरी दुपहरी भर नचनी नाच नचाए दिहिस हमका सबका। आराम से आई खर्राटा लइके सोए रही, बेग वेग परी लइके हमारे। नौटंकी करे है, बता भला नैहरे न जाए दिहिस। आज तो लइले दूसर का यो आँखी फोरी था। अरे नाई मझली जिज्जी, हमका माफ कर दियो, गलती होई गई हमसे गलती। जा नैहरे चली जाओ, दूसर की आँखी तो ना फोरो कम से कम। अब का जाई घुघुटाई हुआँ पतरी चाटे जाई, हाँ? पेरी घुमाए गए, नाच पेखना होई गवा, बरही होई गए, हमार छोटी बहिन सब कर दीसी, तो का जाई हुआँ पतरी चाटे? फोन पर फोन, फोन पर फोन आए गए हमें नैहरे का। का जवाब दई कि हमार देवरानी यहाँ कलाकारी दिखाए हैं? माफ कर दियो। मार इनका घुघुटाई की कमोंगरी और मार सुधा पर जाए। अच्छा रहे दे मझली, माफी मांग लीस, बहुत होइगा। चल हियाँ चल, चल बहिनी चल। अरे राम, कुल उल सब तोड़ी दिहिस। अरे राम, राम।